चाचा, मतलब मोदी तोहार चाचा लागइ। लागइ। कई बाल्टी लागइ। हाँ। बैठे तो चूतर पीस खाइ के जा। अच्छा, लइ आवा, बैठ। लइ आवा, खाइ लिया तुमसे। लइ आवा, हम सब। हुआ यार, एक जने खड़ा है, साइकिल बनवत ना, पूछ लिया जाए इनसे। हाँ, चला जल्दी, तो पूछबो तब काम बने की। का नाम बताए रहे हैं? पूजा। हाँ। पूछो। भैया। हाँ। अरे यार, पूजा घरे जाई रहन मैं। हाँ, ये तो घरवा है। ये घरवा है? हाँ। चला जल्दी चला। चलो, काम बा का? हाँ, काम रहन, तू साइकिल बनावा, जाए दे, तोहरे काम। तू साइकिल बनावा, तोहरे वाले काम नहीं करते। आवा यार। तो नहीं कि नहीं यार? हाँ। पूछ, पूछ। अरे यार भाई, ए, ए। अरे यार भाई। कहा था, ई पूजा घर है भाई ना? हाँ, हाँ, पूजा, तू कैसे हमरे अम्मी के नाम ले है? नाम लिया, अरे यार, एक जने रहन बताई ना। अच्छा, हमरे अम्मी के सहेली का? हाँ, हाँ, सहेली जौन हो, हमके नाहीं मालूम बा। हाँ। मगर हम सबे हुआँ से आए, सरकारी तरफ से आई है। उनका का नाम हुआ रहन यार, उनका बताई दे। शर्मिला भाभी नाम रहन। हाँ, शर्मिला भाभी नाम रहन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, उधर ना, हाँ, हाँ। जात थी। तो जा बुलाइ, काम बाटे कुछ। जा बुलाइ ले, बताई दे का काम बा। घरी गान फंसे। मम्मी, क्या आइबा? का दिक्कत? का बा? हियाँ आवा, हियाँ आवा, काम बाटे ना। का भा हो, तो उस में काम करे, परेशान करत है। परेशान नाहीं करत है। हाँ। हम सबे नोट बंद योजना विभाग तरफ से आए हैं। हाँ। अच्छा। हाँ, तो मोदी जी स्कीम निकाले हैं, हाँ। नोट बंद कइ दे हैं। अच्छा। 2000 के। हाँ। तो हम सब घूम घूम सबके घरे घरे उ नोट लेत है। और ओकरे बदले 2 दिना बाद ओकरे खाता में नोट चला जाए। 500-500 वाला। 500-500 वाला। अच्छा। हाँ, तो तोहरे लगे वो बताई ना, कौन भाभी रहीन? हाँ, शर्मिला भाभी रहीन। शर्मिला भाभी। अच्छा, हमारी सहेली है। सहेली, हाँ, तोहरे सहेली पूजा कहिन जा, उनकरे घरे चली जा, मतलब चला जा, मिल जाए पैसा। तो पैसा वैसा बा? पैसा बा है आपके यहाँ? हमें लगा तो चोर चाहिए नहीं। चोर चाहिए हम सब नाहीं है। हाँ? देखा तो डायरी सायरी ले है। हाँ। और अकाउंट में पैसा कैसे हमरा डलबा? अरे तोहार हम आधार कार्ड लेबै, खाता नंबर लेबै, और का लेबै? PAN card. हाँ। पिन कार्ड लेबै। अरे हम सब सरकार के आदमी, हमें से विश्वास न करबू। आज जौन पहिले सरकार जब नोट बंद करे रहन, 1000 के, कितना परेशानी रहन, खाता में जमा ना होत रहन ना। हाँ, हाँ। ई बार यहाँ सरकार जब नोट बंद करे, तो नवा नवा योजना लगाए बा, ताकि मनइन के दिक्कत न होए, उनकर पैसा उनकर हाथे में मिल जाए। हाँ, अपन गाड़ी वाड़ी आगे बढ़ावे, सब। नया दिखात है। अच्छा, बस अरे। तोहके सबके विश्वास नहीं होता है? नहीं। मोदी के लगे फोन लगाई दी। अरे तो लड़का। कराए मोदी से बात से। हेलो, हाँ मोदी चाचा, अरे वही नोटिया बंद चक्कर में देखत है, अगले दइया बंद कइ दे रहा, मेहरारू के ऊपर भरोसा तोहार उठ गवा बा। ओटो न देई। ओटो नहीं देई। हाँ, वही सब चीजिया का बताई। ई लगा तो सही कहा। हाँ, हाँ, अगले उनके सबके खाता में भेजा था 2000, तब वो नहीं विश्वास करते हैं। हाँ, ठीक बा, हम कहत है तो मनते नहीं है। चला ठीक बा, ठीक बा, हम कहि देते मोदी चाचा। ठीक बा, ठीक बा। ठीक बा। मोदी तो चाचा लागई। अरे हमार चाचा लागई, एकर पता नहीं का लागई। अरे लागई, चाचा लागई, जौन लागई, हमसे देखा तो पूरा गांव से पैसा वसूल के लेके आए, देखा तो पैसा। तोहार 2000 लेके हम भाग जाए। हाँ, मतलब मोदी तोहार चाचा लागई। लागई। कई बाल्टी लागई। पता कई बाल्टी लगी? बाल्टी नहीं लगी। हाँ। मतलब वो हमारे पापा के चाचा, मतलब भाई हैं। हाँ। अच्छा, तो तुम्हारे पापा के भाई हैं। हाँ, तो हमार चाचा लागें, लागें, मतलब कि वैसन लागें। बुलावा जाए। बुलावा जाए। हाँ, दूध वाला चाचा लागें। का कोई से दूध वाले है जाइत ना? नहीं, लगते नहीं। अच्छा। पैसा लियावा जमा कर ना, टाइम हाँ, चाचा मतलब हैं। हाँ, ये तो गोरू भाई समझ नहीं लगे। नहीं, हम नहीं सोचा। नहीं, ले आओ पैसवा होई तो ले आओ। ले आओ, जमा कर। पैसवा बा है। हाँ, हम पसंद जाते पानी भर के आवे। तू जा। देखा पिया दी, गैया की मार बन गई। जा लेता आओ पानी भर के। आओ बैठा दो, यहाँ बैठ जाई। हाँ, हाँ, बैठा, बैठा तो सब आओ। आओ, लेके आओ। लेके आओ। बढ़िया मुर्गी फंसी बा। फंसी तो बा, ये वहाँ पकड़ाई गए हो, देखत है मोदी चाचा के अपन चाचा बनावे पड़ गवा। हाँ, वो तो बहाना मारे पड़बे करे। अब हाँ, फंस जावा जा तो पकड़ाई जाई जल्दी। हाँ, मगर ई बाटे हम सब करोड़पति बनत है। या देखत है, इतना होइ गवा, लाख रुपया पी होइ गवा, कितना उम्मे बा? एहू में होए 50-60 हजार रुपया होए। इहाँ जगह तो रहे ही नाही बा, हाँ। सीधा चले बा बैंकॉक। हाँ, हाँ। एकदम, यहाँ जगह ई सब छोड़ दे, देश ही छोड़ दे। देश ही छोड़ देना। हाँ। चाप दे ही मोदू के नाम ले लिए है। हाँ। चपही ही खत्म ही होइ जावे। सही कहत है। दाढ़ी बार माख ली ही। दाढ़ी माख के सगरक बार माख ली। सगरक, सही कह। हाँ यार, का करत ही अंदरवा? पूजा भाभी, पूजा भाभी। हाँ, हाँ, आवत है, पैसवा बस्ता में बा, निकाल के लेके आवत है। आवत है यार। लागत बड़वार पैसा बाटे इनकर। ढेर बा, जितना मिल जाए उतना ही सही बा। हाँ। देखी कितना बा है। दा, दा, हम गिन लेते। लगी ना। 30,000 बा है। दा, हम गिन लेते ना। अरे दा, तू डेरात ही हऊ। का बताई, मेहररुअन के सकई ना, सकई रहत हमेशा। हाँ। जना हम सब लोग भाग जाब। अरे, इसमें नहीं तो गाँव वाले के लिहा दिहा नाहीं, तोहार लेके भाग जाब। हाँ, तो हम तोहार लेके भागब ना, चिंता मत करा। नाहीं, हमार लेके जिन भागा। एक, दुई, तीन। मेहररुअन के हम का करब पैसा? बड़ा सराप दे देही त हम टेंगना होई जाब ई जगह। रुक जा, गिनई त। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15। हाँ, साइन उन करवा उनकर। 15 नोट बा, 30,000। तोहार आई जा, 2 दिन बाद तोरे खाता में 20,000। खाता में आ जाए। पेनिया का हो गई बे? साइन करा तू, कोई उठा। ना, हम साइन नहीं कर ली। द पेनिया भाई। त तोहार का नाम बा है? हमार नाम बा है पूजा। हाँ, पूजा नाम। पूजा भाभी। पूजा भाभी, नेवादा वाली। नेवादा। हडिया के बगल। हडिया के बगल। इलाहाबाद जिला। जिला इलाहाबाद। हाँ। तो आवत है का हियाँ तू रोज? नहीं यार, ऐसे मालूम बा सब लोकेशन से। रोज आवत है, चूतर पीस के जात। ई कौन पीस होता है यार? ई कौन पीस होता है भौजी? रोज चूतर पीस खाई जात है, जनबो नहीं करता। चूतर पीस हम तब से नहीं समझा। हाँ? नहीं समझे। का हवा चूतर पीस? चूतर पीस, रुका भाई, तो हम खियावत हूँ। हम खियाई, अच्छा चीज है। अच्छा चीज हुआ। तो नोटिया कई ठे? 15 ठे। 15 ठे। 15 ठे, 30,000 रहा। पति का नाम बाटे करे? तो पति का नाम बा है? अब बताओ बाबा, यहाँ आओ। आओ जल्दी। कब है? का बा, अपने पापा का तो, नाम बताओ। तोहरे पापा का नाम बा है? मच्छर दादा। गजब नाम बा। गजब यार, ऐसा नाम है। हाँ। मच्छर दादा? हाँ, प्रजापति। गुंडा रहन का? हाँ। प्रजापति। पिस्टल ले चलत ही। इनका साइन करवा लो। नाही, इनके पापा कोई के साइन। चलो ठीक है। तो 15 नोट होई गवा भाई, और तोहार का कहती ना आ जाए खाता में तोरे। हाँ, और का? अरे, साइन वाइन सब लई ले है। हाँ। तो हमरे अकाउंटवा में पैसवा भेजबा। बतावा। तो ओकर उठवा ले है, पासबुकवा नंबरवा ले है। कौन नंबरवा दई दे? हाँ, दे दे। खाता में पैसा आ जाए। अरे, दे दे, अरे, हमके का एकदम उठा समझा, का एकदम? चूतिया। ऑनलाइन सिस्टम बा ई। ऑनलाइन सिस्टम बा। जैसे मोदी का कहतीन भेजत नाहीं रहन, अच्छा। 2000 रुपया महीनवा में, हाँ। वो ऐसे ही आई तो मोदी भेजी ना। हाँ। चाचा है ना हमारे सबके। अच्छा। हाँ, एका पता नहीं कहाँ है। हमार चाचा है। हमार काका लगी। काका है नहीं कर लगा था। चलो तब ठीक। होई गया ना? हाँ। तो बैठे तो चूतर पीस खाई के जा। चूतर पीस? अच्छा, लाई आवा, बैठा लाई आवा, खाई लिया हम सब। लाई आवा, हम सब खाई ली, कबो देखे है ये ना, ये का होत है? देख ले। अच्छा, हम का चूतर पीस तो हम खियाई दे, अच्छा घाम में पैसा डाल। डाल, पैसा दे हमें। नहीं, हम ले आई ना यार। अरे सर, अरे सर, अपन यहाँ हरमाना कहा थी निके? दे सारी, पपीता हो। पपीता? हाँ। लागत है कि यहाँ ही बुलावा ही जात हो। चूतर पीस ये ही है। हाँ। ये चूतर। सोचा का चूतर पीस? हमारे यहाँ पपीता बोला जाता है। अच्छा, हमारे सबका चूतर पीस का। अच्छा, खा देखा। बढ़िया बा, चापा चापा। ठीक बा। भाग चला, चुपाबा। भाग चलना जान जाई। कल भौजी हम ना खाब। खाया? हाँ, हाँ, खा लिया, अब हम सब जाते हैं। नहीं, चूतर पीस खाया, गोहूँ पीस खाया है। नहीं, गोहूँ पीस सब बाद में खाबे, हम सब चलते। ना, चल, चल। चला, ठीक बा। तो आप बैंक में आ गया पैसा। घबराओ जी। क्या रहेगा? हाँ बेटवा, एहन लगत है, सही ही रहन ना, बैंक वाले रहन। हाँ, एकदम करेक्ट रहन। इस तरह नाई लुटेरा उटेरा नाई रहन, लूट के ले चला गए। ना, लुटेरा तो नाई रहन, पर ये में काहे नंबर ओहन नाई लिहन? ऑनलाइन तो होत, नंबर काहे नाई लिहन? वही जो अकाउंटवा के नंबरवा नाई लिहन ना। हाँ। उहे हमहू कहत रहे, मगर उन्होंने घुमाए फिराए के चला गए हमके। वही तो। चूतिया बहुत दिन में तो। और दो ठे, और तीन ठे चूतरा पीस रहा, वो खाए खाए चला गए। हाँ, हाँ। कहत रहन गयन का रे? हाँ, लगत बाटे। जो देख रहे हैं, पैसा ये कुल भाई तो भाग जाइए है तब हाँ, हमके। हाँ, हाँ, रुका, रुका। जो है ना, लूट जाइए है। एहन तो भगे ना यार। चूतिया तो बनाइन दे, दुकर बताई करी। भगे न होन। भाग गए? हाँ। अब का होए? उहे 30,000 रुपया हम रखे रहल है के, हम केहू बताऊ तो ना आई रे। हम कहीं सही लगत मोदी पैसा बंद करत है। हमहू लगा है। अब का होए? उहइ पैसा बिटिया के बियाहे अपना रखे रहे हैं, हम कहा जुटाई जुटाई बैंक में जमा कर देब, डबल टिबल होइ जाए। हाँ। और पैसा लइके चला गए। वही तो। अब का होए? अरे सरऊ, हमार पेंटवा चुआ जात तोहरे चक्कर में। अरे चल, बैठे चल, यही सब फेंक जाए उधर। अब देख, गिन ज्यादा पैसा गिना, देख कितना मिला बा। बहुत पैसा कमावा हम सब। देख तोरे लगे कितना बा। हाँ? तई ले गिन, हमारे गिने नहीं होते, हमारे ऊपर आदमी ई सब जाबई रे, जब बैंक में एक एक कुल ओथा करबई पैसा, फिर ओकर बाद 500-500 करब, नोट तो बंद होइ गए 2000 के। इतना तो लुटान भाई, सब काम होइ जाए, सीधा जाब रिजर्व बैंक। हाँ। वहाँ। किधर से जमा करबे हमरे के? नहीं, तोरे के में आधा डाल देब, आधा अपने के में। हाँ। उनकर सबके तो जाए दे। जाए दे, ऊपर कहीं पर है। ई बा है, बदुआ बहुत लगे बे हमके सबके। हाँ यार। अब जाए दे, अपन सबके फायदा होता तो बदुआ लगे, लगे। चल, चल लेके हम जाब काल का कहती रिजर्व बैंक में जमा खी का, चल। हाँ।